ई तो 8 बज गया, 8 बज गया। ई सब कहे दुलहिनी के सुत के उठे के टाइम हौ। अब का करी? अबहिन चार बात पाइब हम राती में देख ले पिक्चर। बहुत लेट होइ गया। कौनो गेम खेली क्या? कौनो गेम खेलब तबे इज्जत रहे। ए। मीरू? आय। कैसन अबहीं तक उठू ना हो? आय। अरे लड़कियन के बेला होइ गै स्कूले जाए के यार, तोहें समझे के चाहे, अबे 8 बजे तक सोवत हऊ। लड़कियन के टाइम होई, टाइम होई रटे हा। चोक चोक पेट पिरात बा, तकलीफ बा इतना, ना टेंशन बा। लड़कियन बेला होई, खहाइन खहाइन परा रहत जात है। कौनो हिसाब से एडजस्ट नहीं हो पाए? कौन हिसाब से एडजस्ट हो जा, बनवा चाहे तू चाहे और केहू बनवावे भोजन ओजन, हमरे हिम्मत ना आवे रच केहू। तब जात है हम बनाइब। आज जा, बनाई लेई? जा बनवा, आराम होए तब बनाइब, जब तक ना होए तब तक सम्हारा। जात है। हाँ, हम लेटत है, मेरे बहुत तकलीफ बा। सरवा मेहररुओ के रहे कौनो फायदा ना बा। रोज महारानी के पेटवे पिरात बा, हेई होत बा, होऊ होत बा। अब चली हम मरद होई के हम खाना बनाई, उन्हें चली खियाई महारानी के। अब लड़कियन कुलिन लेट होत बा, स्कूले जाए। अब कुछ सरवा अंदाज बा ना, कुछ आवत ओवत हइये ना। दाल में पानी ना आई, पानी में दाल, कुछ समझ में ना आवत बा। चलत है ये दाल चावल बनाई देब, मोटको के रोटी पोए खियाई। जब होए तब इनकर नक्शे बिगड़ जात बा, हमार पेट पिरात बा, हमार हेई होत बा, हाउ होत बा। चला जवन होए देखा जाए, आज अपने मने से बनाए देत है। सरवा समझी में ना आवत केतना पानी एमा डारी, होई जाए। कुछ महारानी आहिन हमें खाली भूजे, खाली भूजे आहिन और कुछ करही ओरही ना, इनकर कुछ उखड़े उखड़े ना, हर महीनवा इनकर बेरामी होइ जात बा। जब देखा तब बेराम हइन, काव हइन, बेराम हइन। पता न बेरामे हइन कि पता न काव, कुछ समझ में ना आवत बा इनकर। चला, हरदी डाल के धई देत हई, दाल चावल त बनाई देत हई। आवे महारानी खाली खाए। दाल त होई गे, अब इहे नमक बाकी बा। चलत हई नमको डाल देब, नमको डाल देब। सरवा इहाँ अंदाज ना मिलत बा नमक केतना डारी। चला, डार देत हई, आइके भभावई करही आज जाइके। खाई ले आवे मोटकौ, जवन इनकर हरदम हैजा पकड़े रहत है ना, समझ में आए आज नमक डाले है। चला, दाल साल हमार होई गे। राम राम के चली मोटकी बोलाई लिए, पहले खाई ले। हे महारानी, ए माई बाप के, सबके लड़कियन बच्चन के खाना के दे के विदा कइ दे। ले अब तुहू खाना खाई ले। हे, हम खाना ना खा, हमरे भूख रचियो ना, अब इतना तकलीफ बाटे, हम खाना खाबे? खाना ना खाब, जा धइया किचन में। ना खाबू? नाही। ज्यादा गस्त हऊ का? हाँ, ज्यादा गस्त चला, अच्छा, ठीक हो। ना। आराम होए तब फिर ना। ठीक बा, जा, जा किचन में रख दे, जब मेरे आराम होए तब हम खाब। पेटे में भूख लाग बाटे, चली खाई, देखी काव काव बनाए बाटे ना, जा त पता लग होए किचन में का का होत है। हालत तो खराब होई होए। हम तो लखत रहे कितना जल्दी बनवाई खाई, पेटे में चूहा लोढ़त बा। देखी केहू आवत त नाई बा, नाहीं त कहे गजब सुत के खाए लेत बा। अरे केहू नाई बा, देखी काव काव बनाए हैं। आय हाय, कराही तो खाली होई गई। दाल त अबे पकत बा। अच्छा, भात बा, आय हाय, भात उहे खाए ले। कब से हमरे भूख लाग बा, दलिया ही चावल मिले। केहू देख ले, केहू आवत त नाई बा। No, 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 no. हाय, अबहीं का आत्मा जाए के भरा है, जब पेटे में चारा गा। ए मीरू हे। आय? अरे कुछ राहत बा कि ना बा? आय, तनिकौ नाय राहत बा, अउ बहुत तकलीफ बाटे। आई है बार बार पूछे का करे? दूसरे का बहन कुछ भा होत, एम्बुलेंस आइगी होत है। तो का करी, बतइबू? हमें बिना रचके तोहरे नदी के परवाह नाहीं रहे। का करी? दवाई ले आई के आवा, और का करबा? दवाइये लेके आए रहे, अगर हम कहे ठिकाई होत तो दवाइये न दे। तब दा, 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 ले, खा ले। दवाई खाए के फिर से सोई जा, अच्छा। आराम होइ जाए, ठीक हो? हाँ, जा देखा भैंसी उसी खाए हैं। जात है। हमरे तो कुछ नाई भवे, दवाई खाब त हमार का हाल होए? हाँ, दवाई चलत है, फेंक देब कतौ। कहाँ फेंकी, केहू देखत त ना बा। कह देब खाए आए रहे। अबहीं के उठ के तू बैठू है, अबहीं के लागत परफेक्ट तोहरे आराम होई के बा। हाला लिया है समोसा, कम से कम एक एक खाए के, दुइ ठे समोसा पानी पिए, ले। सब खाइब है। हमरे रचकेउ आराम नाई बाटे, तोहे कैसे लागत है कि आराम बा? ना आराम बा? तनिकेउ आराम नाई बा। तब रहे जाए दे। समोसा ही टांग दे, हम जब आराम होत खाब। चला ठीक है, हम जात है ना। यही समोसवा टांगे रहे, पता न का होई गे। ए हो, ई समोसा टांगे रहे, माई मांगत जाई दे दे, खाई ले। जैसे टांग के गया ना, उसे बिलरिया छाउक के लेके भागी। नदी के आड़ू तो है। बाप रे बाप, 15 रुपये के लिए आए रहे। 15 रुपये के रहा, चाहे 50 रुपये के रहा, तोहरे अकिली में गोबर घोरा बा, तोहे अलमारी में ना ले जाए के धरे के। बिलार तुरंते छौक के खाए, जैसे टांग के गए वैसे मना करत रहे। ए भाभी, ए, तनी कोइर ना दे तू ना। कहरत है, देखत है, सुनत है, हमार तबीयत ना ठीक बा, तोहे कोइर ना दे, जा अपन कोइर पानी के ले, चाहे तो एक एक लीटर अकेले ही मारत जात है। देखत है कब बस ठीक ठाक बैठी हो। ठीक है। ए हो। बोल, हमरे ए। ना आवत बा, तोहू आई गया हो। अरे भैया के अपने राखी बान्हे जाबू कि न जाबू? हाँ हो, राखी बान्हे जाब, का बात है? साड़ी पाँच ठे आए हैं। हाँ। ओमा छाँटे के कौन पहिन के बान्हे जाबू? अरे चला। चला, चला, पास करी, कहाँ बा साड़ी? ओवा कुल धरी हैं। चला त तुरंत ही। चला आवा। चला, चला, कहाँ बा साड़िया? आवा, आवा, तू चला। चली देखी बहनिया घरा के के बा। आज सरवा हम तो बड़ा टाइम लगाए दे आवे में। बहनिया घरा के के बा, पहुँच त गए लागत ये हौ बहनिया घरा। अरे बाप रे बाप, बहनिया घरा केहू देखात ना बा। अरे बहनिया, ए बहिनी। का भैया, तू आई गया? हाँ बहिनी, आई त गए रे। भले आई गया, गड़िया तोहार हेलमेट वाला काहे है? अरे बहिनी, आउगे त करीब देख, तनी देख। गड़िया यही है? हाँ, यही है। साइकिल पे हेलमेट लगाई के आई है? अरे का करबी बहिनी, हमें मरे के बहुत डर बा रे, एक्स्ट्रा सेफ्टी होई। अच्छा चलो, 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 बन्नू पसीने भवा है, उतारा, उतारा, चलो बैठे, अच्छा बैठे, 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 पानी वानी लियाई। अंदरवा चलतन, हाँ, घरा में, बहरवा केहू देखे, चला अंदरवा, अंदर चला बैठे तो। अरे का बहिनिया, अरे इतना भैया, सेवा जिन अरे कह दी। इतना हम खुश हो गए ना, हमार खुशी हमार ना तू आई गया, इतना चला। सेवा देखी जिन कह दी कि हम कौन भुलाई ना। मिठाई उठाई ले है ना? हाँ, मिठाई उठाई बैगवा भरे है बहिनिया, अरे तो के ये कमी न पड़े। हमार पोसात नाई बाटे, खाबे बैठे, बैठे जाए पानी लिए आइते। ठीक बरे बहिनी जो। समोसा वमोसा खाए के आई होबत। अरे हाँ बहिनिया। ला गटर गटर पानी पिए। पिए। बड़ा तो थका हा भैया। करे बहिनिया, बड़ी फरहार देखात है रे, का बात हो? अरे आइटम पाइटम हमें रोज ठंडा, कोल्ड ड्रिंक, बिसलरी खूब आवत बाटे, समोसा। अच्छा, जीजा गाजे हैं ना रे, जीजा हमार बहुत अच्छा है इनकी। हाँ, रोज लेके आवत हैं, खूब खाई थे। अच्छा। ओई भले हैं। माई ओई त भले हैं बहिनिया, देखत हई ते बुढ़िया खटाक रगड़ देत हई रे, काहे रगड़त हई इतना? अरे भैया जानता ना है, तोहई आवे जानत हई, अब्बई आई जइहैं ने, छतीसे हैं, कला देखावत हैं, जौने तू हमें बिगड़ा की बात त हमसे काम करवावत हिन, हम ना कुछ करी, तिही नाते माजत हैं। अच्छा चल बहिनिया, चलत हई, जौने सारी में बैठाए दे रही, जौन जौन कुटकी काटे हइन, बाप रे बाप, बहुत ही पिरात। आए बेइज्जती करे, तोहई ऐसे सारी में बैठाए दे, कुटकी काटत है। अरे का करी बहिनिया, बेइज्जती ना करते कि उसका आप ना चलत ही चल। चल, यही बिना हेलमेट ना उतरता है। ए बहिनिया, ए बहिनिया, सुन रे। का भा? आवत रहे, पंचर होइ रही बुलेटिया हमार, वही ओकर बनवाए के पंचर आए रहे, तनी पैसा देती कुछ पंचर वंचरवा के जौन उधार करे ही दे देत। अरे हम 50 ठे त लेहे रहे, लेकिन देवइया रहे, लेकिन हम भुलाइ गए। अच्छा ला, इतना तेज जिन मांगा करा, आड़े उल्टे मांग लेवा करा। अरे अच्छा बहनिया, चलत ही आज बुलेट दगदगाई देब। सब कहेन के भाई पंचर बनवा के पैसा ना आइबे। का करी बहनी, बुलेटिया बड़ा तेल खात रे, पंचर कहाँ से बनवाई सरवा, तेलवा में चला जात कुल।